यही तरह ठंडी में तो यही तरह बढ़िया बना बनावा मिल जाए खाए का, तपता बार दिए केहू, आराम से खाए और तपता तापे, और काहे के झंझट ना रहे। हम तो यही तरह ठंडी में करीत, काहे के झंझट फिकिर नहीं करीत, आराम से बार लीत, तपता बनाई लीत, खाईत बैठ के तपता तापीत। न गोरू वहाँ, न भैंस यहाँ कि उनका चारा चलावे का है, पानी पियावे का है, गोबर टारे का है, कुछ करे तो रहत नहीं, भले रहत है हमका। हमका बहुत मनई कहत ही कि ललका एक ठी भैंस पाल लिया तो भले रहत उका दूधे का। हम कहित हम दूध लइके खाए लिया, मुला पलबे ना भैंस। बतावा, यही तरह ठंडी में के गोबर टारे, के पानी पियाए, के घास छीले जाए, बतावा के करे ई सबे? दो तीन रोज से कान नी कहाँ बड़कई जिज्जी हरी जात ही, एक्को मिला हमरे दुआरे तपता तापे नहीं अउती। आज देखा पता करित कहाँ जात ही। ना दखिनहाई देखात ही, का जनी कहाँ रहत ही, कौने टहली में लाग रहत ही सारा दिन यही तरह ठंडी में। का वाय ललका खाए में जुटी यह, तपता तापत यह बैठी यह मजे से। कौनो काम धाम नहीं न का, जौन सारा दिन बैठी रहत हो तपता ही तापा करत हो। का ज्यादा जड़ात ही का, जौन सारा दिन आगी घेरे रहत हो? आवा दखिनहा, तपता तापत बताई। का वाय बतउबू, बतावा। आवा बैठ के तपता तापा, यही तक ठंडी में कहाँ परेशान रहत हो, कहाँ जात हो? तोहरे कौनो काम धाम नहीं तो केहू काम धाम नहीं ना। कौन काम धाम ठंडिया में करे दखिनहा? आराम से ठंडी में खाए बनाई लिए, तपता बार लिए, नीक नीक बनाई लिए, खाए पिए बैठे तपता तापे। बड़कई जिज्जी नहीं देखाती दो तीन दिन से, उनका त हम अबे देखबे नहीं भइन, का जनी कहाँ रहत, वह अपने दुआरे तपता बार के तापे लागी, का जानो। तोहरे कौनो टहल नहीं तो बड़कई जिज्जी को नहीं न का टहल, यही सोचत यहा तू। कवन उनके टहल यह, अबे ताई तो रोज आवत रही, तपता तापत रही, अब कहाँ रहत ही? ताई ललका, मुला केहू से कहियो ना कि बतावत रही दखिनहा, नहीं बड़कई जिज्जी जान जइहें त हमका बहुत बिगड़िहैं। हाँ बतावा दखिनहा बतावा, हम केहसे बतावे जाइत है, जौन बतउबू केहू से कहब थोरो। बड़कई जिज्जी बड़कई काकी के आलू खोदे जात ही तिहावा पर का। अउ का, कल्हियो गई रही, परवो गई रही, ढेर ढेर आलू लाई हैं। उनके आलू कबेन से खोदी जाती है। बिहान हमहू जावे खोदवावे, हमहू के मिले। सही दखिनहा, जौन तू बतिया कहत यह सही नियाय, हम तो जनते नहीं रही कि बड़कई जिज्जी कहाँ जात ही। वही हम कही बड़कई जिज्जी देखाबो नहीं करती कहाँ रहत ही, मुला हम ई नहीं जानत रही कि वह आलू खोदे जात ही। हमसे मुला बड़कई जिज्जी कबो बताई नहीं, नहीं हमहू न जाइत अलोएवा खोदे, हमहू जाइत, हमहू पाइत और का। तो दखिनहा तू बिहान जाबू अलोएवा खोदावे? हाँ, हम तो अलोएवा खोदावे जाबे करबे। हमहू के बोलाए लहू, हमहू चलबे अलोएवा खोदावे। ठीक है, चलू फिर बोलाए लेबे। अच्छा चलित है और घर के टहल वहल कैली जौन यह है। आज हम तो तनी ढेर ले आलू खोद डाइन रोज से ज्यादा। आज ढेर खोदे ही, कलियो से ज्यादा, परवो से ज्यादा, यही बरे आज ढेर के पउबो करबे। अपने बेटौना से कहू कि ना आइन कि बेटवा आलू लई जाए आया, अउबो न करे, हम केहसे कहबे करी कि बताए दे। ललका दखिनहा के फोनो कई दी, कहि दिए तो वहू सब जनी बिहान से चली अइहैं, यही बरे केहू से न बतउबे, दुई चक्कर लगउबे। ये सब बार बार बैठ बैठ के सुहताइन लागत ही। कोई कूला नहीं खोदते, का जनी कतनी जल्दी थक जात ही, सुहताए लागत ही। हम तो आज कलियो परो से ज्यादा खोदिन, यही के बरे या यही जौन लइके आई यही, यही से बढ़िया पियर पियर काट दीन, फिर आलू आलू खोदलियाए खोदलियाए निकाल लीना है। अबे दुपहरिये तो भय है, अब संझा तक का देखा है कि दुगना आलू खोद दउबे। देखा का जनी ललका दखिनहा के न पता लाग जाए, नहीं वैसा मिला दुपहरिये में वहीं पहुँचिहैं हाय के। अबे तक का तो भले नहीं जानी, का जनी दखिनहा त नहीं जान गई, वही तो जहाँ जनिहैं नहीं कि जाए के बतइहैं नहीं ललका से। दोनों जनी पहुँचिहैं हाय जल्दी जल्दी। देखू ललका, कत्ती आलू बड़कई जिज्जी खोद डाए हैं। अरे मोरी माई रे माई, हमका तो अपने आँखी विश्वास ही नहीं होत है कि बड़कई जिज्जी इतनी आलू खोद डाई हैं। आखिर जिज्जी हमहू सबसे बताए होती त हमहू सब खोदे ना आइत, जौन अकेले चुप्पे चुप्पे चली आवत ही। तुहू अउ तो जल्दी न खोद जाते तिये, कहाँ रोज अउती फिर रह जाते कहाँ रोज का। ललका दखिनहा आइन गई का जानो, हम सोचते रही ना आए न जाए, आइन गई। का जनी कावा चुप्पे चुप्पे दुइनो फुसुर फुसुर बतलाती हैं हमरे न बारे में हुए। अरे तो अउती खोदती का हुआ, केहू इनका रोके रहा है का? हाँ ललका दखिनहा बैठा तुहू दो मिला। का बैठी बड़कई जिज्जी, तू आलू खोदे आवत हू, हमका सबका बतउबे नहीं भयू। हाँ बड़कई हमहू सबे ना आइत, अकेले ना आवत हू जौन आलू खोदे। अरे ललका दखिनहा आज चली आइन है, और कहाँ रोज आइत है, हम आवत नहीं रहिन, फिर हम कहिन लाव अच्छा चलिन जाई, वही से चली आइन है। सोचे रहिन काल जरूर ललका दखिनहा के बोलाए लेबे तब फिर अउबे। काहे बरे झूठ बोलत यह बड़कई जिज्जी, जैसे हम जनबे नहीं करित कि कई दिन से आलू खोदे आवत यह। आज तीसरा चौथा दिन आए तोहार आलू खोदे आवे के। हाँ बड़कई जिज्जी, हमहू सबसे बताए होतू तो हमहू सब आए होइत, हमहू सब आलू खोदित, हमहू सब न पाइत, हमसे सबसे बताऊ नहीं जौन। अरे चली अउतू 2 मिनट, तुमका 2 मिनट केउ रोके रहा का? हम रोके रहिन का जौन आयु नहीं, जौन हमका कहत यह बतायु नहीं, के बतावे जाए तोहरे दू जनी के घरे? हमका टहल नहीं रहते का जौन हम तोहरे दू जनी के घरे हर खबर पहुँचाई रोजे? अरे जीजी, तनिक बताइन देतू तो कुछ होई जाते का? तू बतउबे नहीं भयो। हाँ, हम नहीं बताइन भाई, का करबू, नहीं बताइन, भले नहीं बताइन, यही से नहीं बताइन कि तुहू दू मिलाउबू, आखिर आइन गऊ। आई यहाँ तो खोदा का हमका निहारत या, हमारो समय बेकार करत या, हमहू खोदी, तुहू जातू नहीं खोदा जाए के। अब यही बड़कई काकी तो बटे। खोदबे तो हइये बड़कई जिज्जी, का हुआ तू नहीं बताऊ तो हम सबे जानबे न करबे, जान गई ना, अब अउबे बिहान से हमहू सबे। आज जानो हमरे खेते में ढेर के मनई आलू खोदे आवा है, आज सब खोद गए हुए। चली जल्दी से बाँट बाँट दई दी और महू लइके जाई अपने घरे। आज मोटका तुहू लइके आई है का अपने गाँव से दुई मिला का? तो आलू फिर खोदिन निचकान हुए। नाही बड़कई काकी, ये हमका सबका नहीं लइके आई है, हम सबे खुदे आई है, ये हमका सबका बतउबे नहीं भई, नहीं हमहू सबे आई हुई तो अबे तक का खोद गए होते आलू तोहार। ये बरी तो बताई नहीं कि यहू सब जनी आई है, तो फिर आलू यहू सब जनी खुदवाए ली है, फिर ये कहाँ रोज आवे के पइहैं। हाँ बड़कई काकी, हम सबे खुदे आई है, हम सबे जनते नहीं रही, आज जानिन तो आज आई है, बिहान से अउबे खोदे, आज तो खाली देखे आइन है। का मोटका, इनका सबका बताऊ नहीं, बताए होतू तो अबे तक का खोद न गए होते आलू। ई का हुआ, हम सबे इनका सबका इनके घरे बतावे जाई, कहाँ बताई? ये सब जनी मिली होती तो बताए देहे होई, तो सब जनी हमका कहती हैं। हमरे यही टहल तो आहे नहीं, हम हियाँ से गइन, खाना पीना बनाइन, बर्तन चौका करिन, खाइन पीन, सोई गइन, फिर सुबेर भवा यही करिन, फिर हियाँ चली आइन। आ ये सब जनी हमसे आए आए लड़त यहाँ, आखिर बतावा एमा हमार कौन गलती है? अच्छा लड़ा न केउ मिला, कल से सब मिला आलू खोदे आयु। अच्छा मोटका, हम बतावे आइन है कि अब आज आलू खोदे के रहाई दिया, हमका तनिक कहूँ जाए का है, आलू यहीं ऐसे धरी रहाई दिया, ढाँक दिया। काल सब केहू आवत जाऊ, आलू खोदियो तो हम बिहान बटबे तो फिर लई जाई, आज जाब घरे। सब केहू आज जात जा, बिहान सुबेरे से आवत जाया। ठीक है बड़कई काकी, फिर जाइत है हम, बिहान अउबे सुबेरे। चला अच्छा ललका दखिनहा, काल सुबेरे से तीनों मिला आलू खोदे आवा जाए। बहिनी दीदी हरी आज अत्तीन आलू खोदिन, अब काल आलू खोदे अउबे। ललका दखिनहा का आलू खोदे के बरे बोलाइन नहीं, यही बरे दोनों मिला गुस्साए गई, हमका खूब बरबराबो भई। मुला अब आलू खोदे बिहान तीनों मिला अउबे। बतावा हमारे आलू खोदे वाला वीडियो तुहका सब जने कैसे लाग, कमेंट में जरूर बताया। और अगर हमार वीडियो नीक लाग हुए तो हमरे वीडियो को लाइक और चैनल का सब्सक्राइब कर दिया, जौने हमार वीडियो तोहरे सब जने के लगे तुरंते पहुँचे।